उछिन्नी काटू बजार जइहें, त ये भिंडा लइके चलिहें, भिंडा। यस हमार जीव बिया दे बाटे कि हम काव न बताए दी। बहिनी, बजार में तरी नीक नीक सब्जी आवत है। अब कहत है कि जौन है सब टमाटरवा सस्ता होइ गवा है, 40 रुपया किलो होइ गवा, 40 रुपया किलो बहिनी। लेकिन ऐसे उछिन्नी काटे से आलू, गोभी, टमाटर तो अउबे नहीं करते। यह भिंडी 2 किलो तौला ली आ लइके चला आए, लइके भर के धइ देली, बनाओ खाओ यही का। इतना हरामी मनसेधू बाय, यह दाल भात, यह भिंडी के सब्जी खात खात पंद्रहियन से हमार जीव बियाइ गा, यही जान लियो। ये नकछिकनी भिंडी लाए के धइ दई है, एका एक कंडा का भतार काटी का काटी, तो वही लागे बनाई। दाल छोड़े ही दोपहर होइ जाए दाल चुरे में, तब तक तो भूखी के मारा पेट कौरिया के रह जाई। ऐसे जीव जल जात कि का बताई, खाना पियाना बनवा इनका ना मन कहत है। जान सहूर है बहिनी, अब बरसात महीना यही जान लिया, लकड़ी ना रहे, एको ठवर की लकड़ी हुए, कौनो खान कंडी अंडी घुसेर घुसेर बनाई थी खाना। यार जात है तो कही कौनो जरूरी बा रोज यहाँ भिंडी लइके आओ, आलू लइ लिया करा, गोभी टमाटर लइ लिया करा, तरुई ननुआ लइ लिया करा, कोहड़ा लौकी लइ लिया करा, या भिंडिया कौनो जरूरी बा ले? ते हाँ, इतनी महंग का सब्जी तू का लाके खवाए पाऊ, और 5 रुपया किलो भिंडी बा, 2 किलो ला ली थी 10 रुपया का, इतनी सस्ती भिंडी भई बा, यही का खाओ और दाल भात बनाए लिया करो। रोज रोज हम सब्जी बड़ी महंग के ना खवाए पाऊ। इतना हरामी मनसेधू हम कहूँ देखे ना रहे जिंदगी में, इतना चुहुट बाय। बोला नाही, उहे भिंडी की उहे भिंडी। ऐसा जीव बियाइ गवा कि हम काऊ बताई है भिंडी से, यही जान लियो। ए भैया हे, सुना तो तनिका। आऊ है रे, पिछवा पिछवा तो लाग रहा तीस। कवन काम है भाई, घरे तब आवत ही, पहुँचू आए के पिछू आए तू। चुंडाहू नहीं के चंदुलाहू, तू बहुत नीक हा, तोरे पछवा पछवा लागब हम। तू बहुत नीक हा ना, यही तोरे पछवा पछवा लाग यही। गोहराई ता कब से सुनत नाई ना, बतावत हाँ काऊ है, के बताई काऊ है। काऊ कहू, काऊ कहू, अबहीं मारब दुई चबरा ना, बिहतुइया के से चार ढोलमुनी खाबू, एका जान लिहू। कितना जबान हमसे संभार के बात किहू, समझियो? चली आवत है न जानी कहाँ से दौरी दौरी गोड़ उठाए के। सब जबान न शुद्ध शुद्ध निकसे के लाओ, जबान तो सही से निकारी। कौनो अदब ही नहीं न छोटे बड़े के, सहूरे नहीं सीखे बाटी है। चंडाहू, तोहार जबान सही से निकसत है, हमार सही नहीं निकसत तो। हमें 2000 रुपया दे दे, 2000 रुपया, एका जान लेहो, हमें जाए क बाय टूल पे। हमार सहेली हरे जाती हैं, हमहू जाबे। जान गयो कि नाही? अहीं तुम्हें दुई थबरा मारब ना, चार दाँय गोल गोल नचबू, तब टूल पे जाबू तू। बड़ी टूल वाली होइ गे बाटू। चली यहाँ हुआ मुँह बनाए बिलारी कस के, टूल पे जाती हैं। पहले मुँह देखा, जाके पानी में कहूँ, तो टूल पे जा, जी जात हुआ का जाए दे चुप्पे, समझियो? चल के घरे बैठा, गाय भैंस हगे, गोबर ओबर काढ़ लिया और पानी वानी पिया दिया, कोयर काटे के बाद। चली यहाँ हुआ नेताई झारै, जतने बुअली न तने खपड़ी चढ़ के बैठा थी। हाँ, भगवती लूटू नहीं के है जकटऊ, मेहरी के तहाँ अब्बे हुआ है, त क्रीम पाउडर लाई लिपस्टिक तहाँ निकर जात है। मुला यह माना कि तहाँ तोरे ना निकसे, आग लाग जेबर ये सब कुछ। अब हमारी तहाँ तोरे 2000 रुपया ना आए ना, टूल पे जाए के पाए। हमार सहेली हरे जाती हैं स्कूल से, तोरे काव रहे, तोरे कुछू ना रहे। मेहरी के ताईं तो तोरे हइये बाटे। अब मेहर कहि दिए कि हमें सोने के कवर चाही, तो सोने के कवर मेहरी के ताईं लउबा, लेकिन हमरी ताईं ना लउबा, चंडाहू तू। दिहा तो बताएन तोहार, घबरा ना, देहो तू। ए भगवान, ई हमार बहिनिया की आफत के दुकान यहाँ पठाई बाटे। हम तो बहुत परेशान है यह से, इतना परेशान है काव बताई दी। चार पैसा कहूँ लुकवाए के धरे रहब तो मजाल रहने करे मारा बच जाए। यक नहीं, यक नहीं, एकरे खंगाई बढ़ा रहा था। यस हरामखोर बहिनिया है हमार। का फुसुर फुसुर करता है मुँह बगलिया कह के? दियत हुआ तो बतावा, और ना दियत हुआ ना तो वही लागे बतावा। जाई हम जवन मन कहा फिर वही लागे करी, और ना जुगाड़ दूसर सोची, समझो? अच्छा चला, 2000 रुपया तोरे भौजी से देवाई दी, धरे बाटी वही सब। हम ना धरे है हियाँ जौन आई बाटी मांगे, समझू कि नाय? हरदम इनका सबका पैसा ही चाहिए। और जा संभार के जायू, और संभार के आयू, नहीं बहुता ही मारब कहूँ कुछ कौनो अनुवादी कई किए, तेका जान लिहू। हाँ, हाँ, चलो देवावा, अब जा मांगे जा तो वो भुनुन भुनुन करी है, जान गए कि नाय? चल के तू ही देवावा, हम मांगे ना जाबो उनसे, समझे? चला तू हमका ही देता है, चला दे दई है तुमका। दाल बनायो, भात बनायो, परवल के तरकारी, बूढ़ा माई सोई गई, बिलरिया गावे गारी हो, गावे गारी हो, बिलरिया गावे गारी। अरे हे मटकी, मटकी, हे सुन त तनिका किंचा भाई। काव है? काहे सातो मार गोहरावत आ, चिल्लात भाई, खाना ना बनाए भैन। भाई देखत आ भिंडी काट के धरे, चाउर छोड़े, एक पे दाल छोड़े। भाई बना नाही, आई गए चिल्ला हिया। अरे मोटकना, हम तोसे खाना ना मांगित है, जान गयो कि नाहीं? यही हमरी बहिनिया का दे दे तू 2000 रुपया। ई जाती है टोल पर, इनका सहेली है ले जाती है, वही तो मांगती है, जान गयो? ए लखा, तो तहार बहिन 2000 रुपया मांगती है, 2000 रुपया हमहू लेबै, समझा? नहीं तो हमहू जाबै टोल पर, तोरे बहिनिया की नहीं। ले चला हमहू का घुमाई लाओ। बहिनी के पठावत है हुआँ टोल पर, यही मनई के यही घर ही में खाना बनोइए, बर्तन मजइए, चूल्हा सइतोइए, गोबर फेंकोइए भर भर पलरा। यह तना काम रहि गा हमका करे का। यही मनई कहूँ ना निक से के रोजी होए, कहूँ चली जाई चौराहे पर ले बाजारी तो घूमी आई, जुआन होई जाए। अबहीं नहीं मारब दुई चबरा ना, चार पाँच ढुनमुनी खाबू, एका जान लिहू। तो जतरा कहत ही उतरा लाके कदाई दिया। तो वही लागे कला भरा, या उ जइहें हुआँ टोल पे। मोट के बाटी भैंसिया सन का दिन के उठाई बैठाई हुआँ। जाती हैं टोल पे। इनका रुआ सेंदूर टुकुली लिपस्टिक लाली सब चुका रहत है। क्रीम पाउडर, स्मू। देखो, देखो, तोसे कहत रहे ना, तोसे कहत रहे ने कि तोहार मेहर जौन बाटी, उनके मारा हमें 2000 रुपया मिला परलय होई जाई। इनके मारा हमें एको रुपया ना चाही। इन्हीं के चाही सब, जवन लिए, जवन खाए, जवन पहिने, जहाँ घूमे टहरे, इन्हीं कुल सब कुछ करे। हमें कुछू नहीं चाही, कि हमें कुछू चाही। हम जाई दूसरे से, गाँव वाले से मांगे, हमें कौनो चीज लागे तो, कौनो चीज खंगे बढ़े तो। अच्छा तो चुप है जा, बहुत चपर चपर ना बोला, नहीं अबहीं मारब दुई थबरा ना, तीन दाँव गोल गोल नचबू ऐठा ही अब्बे। चली बाटी टूल पे, बड़ी टूल वाली होई के बाटी। चार पैसा धरे यही, चोराई लुका के खादी पासी भरे का, आलू बोवे के बावे का जानत यहाँ बउनी आए के बाटे। कौनो चीज के फिकर नाय रहता इनकी, कि कौनो चीज के फिकर रहे। थुमुह देखा, थोभड़ौआ, थभौड़ा देखा इनका, कौनी मेर बेदुल बनाए यहाँ। अरे लाड प्यार आटे, दूसरे का ना हाटे, नहीं तो ये टूल पे ना जाती घूमे, ये जौन चली है घूमे टूल पे। एह मनई के कबो ना कहे होइए, "चलो तुका बजरिया ला घुमाई लाई।" साथे लइके ना गए होइए। बहिनी के टूल पे पठावत है, बड़ा टूल वाला होई गया बाटे। भले भले तहार सब उड़ाई दीन जाए, भले तहार रोज खर्चा हुआ 2-2, 3-3 हजार रुपया। हम तो कही तो बहुत बहुत बढ़िया बा, तू भिखारी बना रहो। तू फिर बोल्यो, तू फिर टपक्यो बीचे मा। तुमसे जतना कहत है उतना लाके 2000 रुपया का दिया, जा जहाँ जाती है। और तुहू लाई लू 2000 रुपया, जाऊ चली जाऊ बाजार, जौन मन कहे तौन खरीद लिहू, समझियो। खाए खाए यही घर ही मा अड़िलाती हो, कौनो न कार करे के बा, न कौनो धंधा, तुहे सब जनी का। तब तो खाए खाए मोटानिया हो। ए बड़की जीजी, बड़की जीजी, ई बतावा कि हमरे मनसेधू के चड्ढी तारे फैलाए रहन, तुही लाई हू ना? तोहरे सब जनी सपन अपन त नाय देखती हा। हमरी मेहरारू के बतावती हा चड्ढी चोराए लाई। का करे ता चड्ढी चोराए लाई है? यकिया के बकता ही करत हूँ कि हम काव बताई दी तुहे सबका। चड्ढी चोरावे वाली यकिया के रूल खोल दू। अबहीं तक त हम बहुत कुछ सुने रहन, हेराई गए हमार, लेकिन चड्ढी चोराऊ बनाए सुने कि चड्ढी साली हेरात है। तोहरे मनसेधू के चड्ढी हमार मेहरारू का करे चोराए लाई? हमरे चड्ढी नाय ना का? ए बड़कऊ, एक बात कही, छुपाई मार के कह दिया, हम चड्ढी लाई बाटी, दई दिए हमरे मनसेधू का। नहीं तो ठीक है ना खाए का जान लेव। तू का जानो? ये लूकी है लूकी, इनका जानता हो खाना बनावती है ना, ये 5 मिनट में काव कह रहा कोनो पता ना रहता है। जान गयो कि ना? कि तब कह दिया चड्ढी छुपाई मार के दे दिए हमरे मनसेधू बस। बताओ, वही दुई ठी चड्ढी रही हमरे मनसेधू का। धोए के फैलाए रहे ने, आ नहाए के चला गए बाजार। गए वही लागे का गई घर से उतार के लेके चली आई वो चड्ढी। वो तो चड्ढी रही भाई, झुरान नहीं ना वो। बची रहे हो, नहीं तार सब जनी का बिलौजा हमार भौजी चोराए लई है। एका समझ लियो, कहूँ धरे रहो पेटी बाकस मा बंद कई के। एका छांट धोए के तारे पे ओपन फैलावे लगा बासे पे। नहीं तो हमार भौजी जौन है ना, तार सब बिलौज सब गायब कर दई है, समझियो? बड़ी चली आई बाटू हुआँ से। बतावल बहिनी, इनका चड्ढी चोराए लाई बाटी, इनका चड्ढी। ये ललका जीजी, ललका जीजी, हाय देखती है, नंदिया भौजैया में कबो पटत नाय, मुला देखती है कैसे चपर चपर बोलती है, नंदिया भौजैया के वरिया से देखती है। हम तो जानत रहेन, इनका दुइनो का हरदम कटवा के जुझिन हुआ थे। मुला हे बड़की ललका जीजी, बात परे पर छोड़त नाई, ई बहुत डाइनी है, ई बहुत कुकुर नंदिया है। हम तो जान यही से लड़, लेकिन बहिरवो कंटाइन भई रहत है। अबहीं तुहू का मारब ना, अबहीं मारब तो तू पाँच दाँव ऐठा घूमबू। एका समझ लियो कि तब तू ज्यादा बोलियो ना हमरे सबके बीचे में। खड़ी है जहाँ वहीं खड़ी रहो। जैसे बहिन बिटिया से बहिन बिटिया की नहीं रहो, नहीं तो जवन नहीं कहा तवन तवन तुका कहब अब्बे। समझियो? हमार चड्ढी चोराए लाई, मटका ना भैंसी हो। तौने पर सब जनी झूठ बोले जाती है। चुपाई मार के हमरे मनसेधू का चड्ढी दे दिहु बस। ए हे जुल्फा भतार काटो, अबहीं तो तै कब देखी थी, तोरे मनसेधू का चड्ढी चोराए लाए रहे हम। बड़ी चड्ढी वाली होइ गए बाटू। हमरे मनसेधू क हियाँ चड्ढी से बाकस भरा बाटे। का करबे हम चड्ढी चोराए के रे तोर? का करबे? बची रहे नहीं तो साया ब्लाउज चोराए लेबे। हमरी बिट्टी का तू बोलत ही हवाए। बतावत है बहिन बिटिया की नाईं रहा, नहीं तो आगे ना बोलियो। नहीं का कर लेबू तू? का कर लेबू? लम्बरदारिन बनी आई बाटू दू जनी। नहीं वही ना बोले। एके मतलब के ना देबू हमरे मनसेधू की चड्ढिया, ना देबू। अरे ललका जिज्जी, जिन बोला, जिन बोला, ये सब हरामी है, चोरावे वाली आदत पड़ गई बा ना, आदत बाटत हइये नहीं, तो चोरा चोरा कपड़ा लत्ता पहिने हइये। का पता, अपन सबके गदहावे झूठ ना बोलिनी कि वही आई रहन के भौजी लइके गई हुई, चोरावत रही देखे नी। और लड़का झूठ ना बोलिन, बोले, "ये कुल घरे झूठ बोलत है।" लइ जा दिया, कई रोज खइहैं, कई रोज पहिनिहैं, भगवती लूटू, जवन खड़ा बाटे खंबाऊ। हमरे ना है तो तोहरे तो अटत है, हम चोरा चोरा पहिना बाबा। बचाए रहे नहीं, तुहूँ गायब कइ दिया बा, जानियो? मैं तार चड्ढा गायब कइ तोरे मनसेधू के। अब तुहूँ मटकना भैंसिया आपन बचाए रहो। देखियो तोहार थरिया लोटा भगवाला, एक ठे चिम्मच दुआरे पहिले तो कना गायब करवा देन तो कहू तू। घबरा ना, तोहार घर दुआर जमीन जायदाद सब हड़प लेबे, चिंता ना करा। तू हमरे मनसेधू क चड्ढी न चोराए बाटू, तोहार ना चोरा लेब सब कुछ तो तू कहू फलानी का कहत रही। हाँ, बहुत तोहार जौन हाथ बढ़ गए बा चोरावे के ताई। तो दक्षिणाही चली, ये सब ना कबूली है, ना सब दिया भाई कहीं चोराए लावा बाटे चोरता भाई। चल चली ही, अब भाग चली, कि सबके मुँहे लागब बेकार है। सब उहे कहा जाए ना कि कहूँ दुआरे मोहरे कुछ देखा जाए, बस वही लगा के गायब कर दीन जाए। अपने सही घासा बही घबराए ना ये। ये कहा ललका जिज्जी, अब उहे करा जाए। जानियो, ये सब ना कबूली है, जो चोरा चोरा लाई बाटी ना, तो का कबूल नहीं, जानत नहीं ना कि कबूल दिया तो बदनामी हुए फलानी, उनके मनसेधू क चड्ढिया चोरा लाई बाटी। देख मटकी, सही सही बता, झूठ ना बोलिस। पूरे चड्ढिया चोराए लाई बाटी सन के सब मिला के, जौन रहनवा दिए आई रही। का बताई बनवारी जी, तू मारबा जब बताउब तो, मारा ना तो बताई। नहीं मारब ना, बताओ तो। बनवारी जी, गए रहे नलका पानी भरे, तो देखेन तरवा पे फैलाई रही, हम कहेन लाओ लेहे चली, बड़ी सुंदर चड्ढी बा, बहुत ब्रांडेड कंपनी की चड्ढिया बाटे, बड़ी मजबूत चड्ढी बा, यही जाने लिए बनवारी जी, तुसे और हम का बताई। आ जानता है, तोहार जौन चड्ढी पहिना था, ओमा 72 ठो तो छेद है। तो का करी? ओका देखे हमरे शर्म लागत है। तोहार चड्ढी चड्ढा, समझियो? ए लखा, हमरे चड्ढी में जौन छेदवा बा ना, ओका हम जान के खोलवाए है छेदवा। वही कहीं हवा लागत, हवा चुतरवा हमरी। जान गऊ मटका ना, तुका कुछ पता तो है नहीं, आप घास मोरी गाजर, ओमा हवा लागत ना खुली बाटे उ, जौन 72 ठो छेदवा बाटे। वाह रे मटकना, वाह रे मटकना, हम तो जाने न, तू ही मोटिया, लेकिन तारा अकिलिया बुद्धिया सब मोटिया है। अरे तू आन के गाड़ी पर के चड्ढी गई चोराए लाई, ओका लाग दे भैया पहिनी है। ये तो शर्म लिहाज ना दू परानी के। ए रे, तो चुप रहो, चुप रहो। चड्ढी सही में हमरे ना रही, भले चोराए लाई सी मटकी। अब दुई ठोर होई गए, 2-3 साल तो चलबे करी। तब तक फिर देखा चाही बा, कहूँ से और चोराए लाई। हम कहत ही बनवारी जी, मला देखा मैं अपनी बहिनिया के सहूर, तार बहिनिया कैसे गरजती है हमका।